झिनकुआ के माई, ए झिनकुआ के माई, पता नहीं कहाँ चली गई यार, बोलतइ नाहीं ही। एका तो सोझे गोहराओ तो सुनतउ नाहीं ही। ए मोटकी, मोटकी रे, ए भैंसिया, कहाँ चली गई रे? अरे ए बनवरिया दहिजरा क पूत, तोका भगवती माई लइके चली जाए, तोका हैजवा भगवती हेंगा के लइके चली जाए, तोका घुरकवा माई पकड़ लियाए। का हुआ नरियात, तोहे भगवती लूट के लइके चली जाए? का नरियात, कहाँ तू गए रहे हो दीदी माई से भेंटाए? उहे तोहे गए रहन हियराए। हियरत रहन कि चलो एक ठो साड़ी तुम्हें देवाई दी, लेकिन अब तो बनवारी न जइहें, रह दियो, न तू सुनो। अरे नाई हे झिनकू बप्पा, हम नाई जानत रहन, हमहू तुम्हें रही गए रहन भला हुए नहीं कहे। अच्छा चलो आओ, चलो चला जाए। ना, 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 अब तो हम तुम्हें ना खरीदब। बताओ रे ददई, अब बनवारी से हम बनवरिया होइ गएन, अतना तू हमारी इज्जत गिराई दियो, तो हम साड़ी खरीदब ना, अब तो ना खरीदब। अच्छा नाही हे, हे झिनकू बप्पा, गलती होइ गए, चला खरीद दे झिनकू बप्पा, एक ठो नीक के खरीद दे ना, गलती होइ गए। अब तो बोले वैसन हमरहू गुस्सा चढ़ी गए कपारे तक, तो हमहू बोल दिहन। तो ठीक है, चलो, लेकिन अब अगरहरी यहाँ से खरीदब, अगरहरी ऑटो यहाँ से, चलो वहीं खरीद दी थे दो तीन साड़ी तुम्हें। ई अगरहरी ऑटो हियाँ कवन साड़ी मिले लाग हो? मिलत है, बहुत बढ़िया सूती के मिलत है, 10-10 रुपया पूरे लियत है। अरे मोरी माई, अरे बाप रे बाप, वो जौने से मोटरसाइकिलिया पोंछी जात है, वो मोटरसाइकिलिया पोंछे वाला सड़िया तू कहत हो, तो वो भगवती माई लइके चली जाए, वो हमें यही मोटरसाइकिल पोंछे वाली साड़ी खरीदवाई है। अब तो झिनकू बप्पा देह जारव ना, एक बात तू जान लियो, अब हमार देह ना जारव, बस इतना में है कि हम चलो आज साड़ी खरीदवाओ, हम कुछ जानी तो नहीं। अरे दादा भाई बंद जवन दिए, महतारी बाप जवन दिए, उहे पहिर पहिर के अपन जिंदगी काटेन हम। हम्मे चलो साड़ी खरीदवाओ, हम कुछ जानी तो नहीं। हो देखो, दखिनहा का मर्द बम्बई से ती आए है, जौन बढ़िया साड़ी लेके आइन है कि काव कही, और लड़को के मर्द हर महीना साड़ी, कपड़ा, मिठाई और कुल भेजा करत है। तू ही एक ठो निकम्मा हौ। चलो आज हमें साड़ी खरीदो, हम जानी तो नहीं। अरे तो ललका दखिनहा कैसे ही, वो तो देखो। अच्छा, अच्छा, ललका दखिनहा मेहरारू हुए और हम मर्द हुए नहीं, हम मर्द हुए, अब हम मर्द हुए। हाँ तो ठीक है, मर्द हो तो जाओ अपना खरीद लो। अब बनवारी ना जइहैं, ना जइहैं, ना जइहैं, ना जइहैं, चाहे जौन हो जाए। अच्छा, तो चलो हमरो जिद है कि अब बनवारी जइहैं, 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 और मोटका देवी खातिर साड़ी खरीद के लइहैं, लइहैं, लइहैं। हाँ तो चलो, हमें आता ना नहीं है, लइहैं, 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 काहे कौन जरूरत है, एक दाईं बोल दो लइहैं बस। हाँ तो जाओ, तनी भर तैयार हो जाओ। हाँ। भैया, आज ये जितने दिन जा रहे ही ना, आज चलो इन्हें बताई थे, बस तो कुछ कह नहीं पाई, हमें पटक दी, जी हम भन नाई कहे। अब एक्के जुगाड़ है कि बैठाई साइकिल पर और ले चली कहूँ खला उतान, वैसे पटकी इन्हें भड़ाक से। अरे भला भय नहीं कहे, ई अगवा के जात हो कि पीछवा के जात हो, कुछ समझ में नहीं आवत, तो दरिये नहीं छोड़े उते हो। अरे, ई 5 कुंटल के बोझा लादे के बाद पैडलिया सारे के दबाओ, दबते ही नहीं कि नीचवा जाए, वैसे ऊपर चढ़ लियो तो दबते ही नहीं। ई कौनी मेर अगवा जाई? जब तुमसे कहे ना कि खाना खाई लियो तो भैया के चलाओ, तो तुम्हरे नाई सपरा खिलाओ, छाक के और खाई ले, खाई लेते तो कुछ वजन बढ़ जात, यहू लंगिया। तो वहाँ खाबे नहीं गयो तो काहे नहीं? अब है वैसे टिटहिरी टाए। तो हमरे आधी रोटी खाए ना खाए कितना वजन बढ़ जात, आय? जब 5 किलो का आटा तुम्हें चाही खाए कहीं एक टाइम। अब जैसे झिनकू बप्पा बहुत दिमाग ना खराब करो जाने, सात आठ आठ रोटी धसाए धसाए खात हई और तने कहत कि मेरे खाई नहीं जात है। पाँच रोटी खाए हो, सुबेरे नाश्ता कियो बाटे, पाँच रोटी तुम्हें कमे है। दाल, भात, सब्जी, रोटी, ररा, चारों चीज बनाइत है। और पाँच छह रोटी सुबेरे नाश्ता कर लेत हो, सात आठ रोटी दोपहरिया खात हो। और सुन्नर कटोरा भर भात, कटोरा भर दाल और आधी कराही सब्जी। और झूठ बोलत हो नहीं, धसाए धसाए इतना खात हई। हे भैया, कहियो चलाओ आप लोग घरा, जौने हम्मे खियावत ही खाए के देख लियो, फूंक देबो उड़ जाई रोटिया। अपना जौन धमकौआ रोटी बनावत ही काऊ कही, हाँ, हमरे से वजन तो होते होई तौला जाए तो। हाँ भैया, तो कहियो काज कह के चलाओ हमरे घरा बहिनी लोग, हमरे सबके पंचायत ओरवाई दो, झगड़ा खत्म करवाई दो। हम तो हाथ जोड़ के कही थे भैया बहिनी चलाओ हमरे घरा। अरे सुनो ही, तुमसे कहे ना कि चार आम लाग है, छोट भरे पेड़े महिया। तुमसे कहे ना दिहो ना केहू, तूरे ना दिहो, रखावा किहो, गुरुम्मा बनाई। अब तुम्हें गुरुम्मा खवाई, टेंशन लिहो ना। जाओ देख लो बगिया में कौ आम नाई है, दकाई कहाँ के लड़के दहिजरा पूते आए झोर झार के लेके चला गए। हाँ, अब वही ढुरकुलिया और कुलिया कुल रहे, हमें पता है, उन्होंने आज 4-5 दिन से तड़प रहे, अब गुरुम्मा तुम्हें खवाई। अमझोर्रा खाए के तो बदई नहीं कि मुँह तर चला जाए, गुरुम्मा खाई है। अरे मने साइकिलिया तुमसे चली कि धंसा जात है जमीनिया में, भला भय नहीं कहे। अरे यार, गिरेन, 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 पैडलिया में लागत चैनवै टूटि गए। अरे मोरी मैया, गिरेन, गिरेन दादा, गिरेन, गएन गड़हवा मइहाँ, भगवती माई धरे मार डारियो। अरे मोरी मैया रे ददई, बनवरिया दहिजरा क पूत मार डारिस रे दादा। अरे गोहार लगाओ भइया, केहू बचाइ लियो, दबाइ गएन मोटकी के निचवा, ई गिर परी हमरे ऊपरा भइया, केहू निकाल लियो नहीं फूल गई हमार ससुइया। अरे मोरी मैया, मरि गएन ददई, टूटि गई करिहइयाँ। अरे दादा, ई दहिजरा क पुतवा कहत रहा, चलो पटक दियाब, करकच कइ के लइके आई रे दादा। अरे मैया हो। दिहे गोल टोपी कमाल करे सजना, दिहे गोल टोपी कमाल करे सजना। अरे हे कलुआ, चुप, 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 देख कहूँ से गोहार लाग जानो। अरे दादा, बचाइ लियो, बचाइ लियो मैया, मरि गएन रे मैया। अरे दखिनहा बड़की जिज्जी हुआँ जानो हो, ये पिछोरवा है का अपने? हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, ई तो बड़की जिज्जी हुआँ बाप गड़हवा मा गिर परी। अरे दखिनहा दौड़ो दादा दौड़ो, बड़की जिज्जी जानो बची नाई, खतम होइ गई रे मोरी मैया। अरे हींचो दखिनहा, हींचो, हींचो पकड़ के हथवा बड़की जिज्जी कहिया। अरे पहिले कौनो हम्मै निकारो ददई, नहीं वह बच जइहैं, हम ना बचब। अरे नहीं दखिनहा बहिनी, पहिले हम्मै निकारो दादा, नहीं तो हम इन्हें ना निकारे दिया पहिले। हींच ला दखिनहा, हींच ला, हींच ला, हींच ला दखिनहा, हींच ला। अरे बड़की जिज्जी, कैसे गिर गयू दादा? अरे दादा बड़की जिज्जी, मारे तोहार देहिया भर भाथुर होइ गया हमार जिज्जी हो। अरे हमरे दोष दिया तो जाने से हम जानबूझ के गिराइ दिहन। देखते ना हमारे मुँह भर भरता होइ गए, तरफ हम एक दोष दिया था उल्टा। बहुत ज्यादा चिघरे हो ना, बहुत ज्यादा चिघरे हो ना, तुहीं चटवाए हो दादा रे मोरी मैया। लइका जात रहे हमें साड़ी खरीदवावे, हम नाहीं जानत रहन हमार हड्डिया पसुलिया तुरवावे लइका जात है रे मोरी मैया। अरे दादा हो, मरि गएन बपई। आई जा हमार जिज्जी, तुहू साड़ी कपड़ा धोती बना बगाना रहू, मारी हाथ गोड़ तुराई लिहू। अब बड़े जने दकाई कैसे चलावत है, ऐसा लागत है 6 महीना अनाज से नाई भेंट भा है। चलो बहिनी, चलो हमरे घरा, हम्मे कहि दो दादा, हम नाई चली पाइब मोरी मैया, कौनो बेदा हम्मे लइके चलो हमरे घरा। अच्छा चलो जिज्जी, चलो घरा लइके चला जात है दादा, चलो।